कैसन हो जीजा? भैंसी की नाईं हाँफत है तू? अरे यार भैया। कौनो भैंसा दौड़ा रहन का? अरे सुना पहिले, तोरे बहिनिये के। अरे यार, केस रोवत है रे? वो खाना ना दे। खाना ना देहेस? सबेरे सबेरे खाए ना है तो ना? नहीं। अरे ए पतरकी, पतरकी, का रे सोवत है का? जैसे तू पी के सो आया, वैसे सब सोवत का? ई बताओ, का? सबेरे से लड़के वैसे हैं, तो बनाइ खिया ना सकते? तो का दिया ही बनाई के? तोर बताओ, कपड़ा हुआ है तो ओढ़ा चुरा दे दे क्या? अरे, तो बस परवा ही ले आए रहे ना, दाल, चावल, पिसान, आटा कुल ले आए रहे, तो बनाइ ना सकते? दाल, चावल, पिसान ले आए रहे, जौन एक दर्जन पैदा के छिटका है, कहाँ जना है 1 किलो आटा? करे तब बात दोहराउबे तो, हाँ, यहाँ भाई, बात दोहराउबे, तोका 20 दाय कहे कि नौटंकी जिन करा कर, जवन रहा लड़कियन बने खियावा कर, खाली सज बज कहाँ तैयार है? इतना तेल लाली लिपस्टिक लगाए के कहाँ जात हऊ? हम जानत रहे तोहर करतूत, हम जानत रहे इतना देर सबेरे इतने नहीं करे फोन करे। माँ भैया तो लिए चला जाई, आऊ ना। आवे सारे ननद छुछुमा छरई है ना। छुछुमा छा का हुआ है? कहाँ? भाई दे ऊपर चली हम कमा किया है। चल जल्दी से बनाओ खाना। अरे, अरे, ई कहाँ जात बेग ओग? जा रही बंदे ना, अपन लड़की बच्चे देखा खाए ना बाटी। नैहरे ना जाए, समझे? पहिले बनाओ और लड़कन खियाओ। हम ना बनाई, खियाब जा, अपन लियाओ, अपन बनाई, खिया के लिए, लेके एकदम हम खा जाए बाटी। आय, आय, ये बनाए हैं, चली जाओ, एक तो सारन कोन्हन खुदई ना आए, आटत बाटई। आटे क्या है नहीं, हम खियाइए ना, अपन देखा, तोरा आटा तो तब आप चिल्लाते हैं भूखा। चार दिन खाबू बैठ के ना, तो सारे पहुँचवा देइहैं। जानत है कितना उन्हन के बाटई। तोरिए नहीं आए, अपन देखा, समझे कि नहीं? वो तो जैसे सारे उन्हन छुछमाछर है ना, वैसे तुहूँ छुछमाछर ही हो। बनवे खियावे के लड़कियन परत बाटे, बीच बहाना ही बे, नून ना, तेल ना बे। ज्यादा खाना में मनवा खिया जा। आज बनाया खिया, नहीं बना, हमरे बहाने में अपन बहाने दिखाया आज। दिखाई बे। हाँ, जा। नहीं, जा, जा। जाबे के रह, आओ तन जाबे के रह। का बताबे क्या? कहाँ जात है? जाई ना, मार खाई तो। पहले ना बनाई खियाल तब जा। हम बनाई खियाई ना तो गुना के घर में कुछ बना है, अपन बनवा खियाओ तो लड़के बच्चा ना मारना ही है। हम जात ही, हमार पेट भरी जा। ना, लड़के जइहन तहन जाबे। लड़के हम ना लइए, तो लड़के हम पता के तू लइए, अब हम लइए, अपन देखे, हम अपन कर लइए। यहाँ तई साज ले आए, लाली के लिपस्टिक लगाए के मालूम पड़त जात बाटिन। बताओ, जा देख धर। शर्म ना आए, आप बोलत ही आए। का बोली? का खरीद के दे, कुल हमार नैहरवा के ताई। हाँ, ए सारे जेकरे सारे खाए के ना आटत बाटे, ओ दिहे हन, हम ना दिहे हन। तोरे खाए के आटत तले बिलबिला दे करता ही है, बैठ, बैठ। थोड़ा ये बच्चा देखा, खाए ना भाई, हम देखे। फिर कहाँ डगरिया ने रे? अब हमके छोड़ी दिया, बड़ा बहुत बुरा हो गया, बता दिया, हमारा हाथ उठ जाए। तोर हाथ उठ जाए? हाँ, उठे। करे मन से दुख ऊपर। ना है, तू मेरा को पसंद है, मन से दुख ना भाई, ठीक? चल, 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 घरे में चल। हम काम जाबो ना, तू अपन देखा, नहीं, चल, घरे में चल। हाँ, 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 ये ना, मैं इधर दिखाई दे। ले आओ, को आता है, चले आओ। देखा, सरवा लागत रिसियाई के सही, सही में चली गई रे। का दुई बात बोल दी है, जान लिया कि सनक गई। अब एक तो सरवा धान लगाए है, सरवा जोन्हरी बोए बाटी, इही गोरू बछरू के देखे ताके सरवा अकेले हम कहल दे एक दुठ चोवल छोड़ दिहे बाटे। रोटी पानी के बड़ी समस्या। एक काम करी सरवा, हमहिन चली मनाई लेई, हमहिन गलती वलती मान लेई, मान जाए के जान। जात है, अब इनका पता चली। अपन इतना लड़के बच्चा ना अपना पी के उल्टा रही हैं। रुक, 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 ए, ए, पतरकी, ए, रुक, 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 हे, हे, हम तोरे गोड़े गिरे बाटी। हट जा। आ जा। ए, रुक। अपन। करे तोरे रहते समझ में ना आवता। का समझ में आए? का समझ में आए? जब गलती मानत बाटी तब तो चली जात है। तोसे हमसे हम ठीक है, क्या तोरे गलती की? तोहर रोज तू गलती में आना, रोज पी के उल्टा रहा, रोज मरबा करी भी ठीक है, ये आज हम जाब जिंदगी में। ना जे, जे निकाल है। जा, हाँ, ये हम जात ही। बैठे, बैठे। कहाँ लिया जात है भैया? घरे लिया जात है। घरे? हाँ। तोका हमार घर उजरा जात बाटे, तोका लिया जाए परी बाटे। तो हम का करी, बुलाए रहे हमारे आने, मारत रहा। करे, ई के आ, इनका तो कबहूँ देखे ना है ससुरारी में। तोहरे यही करतूत से हम तंगे आइए, यही से। कौनो चक्कर ओकर तो ना चलत बा? नाही यार, हम इनकरे घरे के बगले का ही। अरे तो यार, कैसे मान ले भाई, कबो तोका देखे ना है यार। ना देखे होबा यार, हम अमेरिका रही थे। अमेरिका? हमरे चाचा के लड़के हैं, समझे? चलो, ओए, अरे, कौनो दाल में काला त ना बे? हाँ, हाँ, दाल में काला देखा, खा जाएगा तू। रहा दे तुम, हाँ, रहा दे तुम, ए। क्या? अब का करी बतावा, गलती मानत रहे, गोड़े गिरत रहे, तब ना मान, लेकिन एक बात बा, मानब ना, यही गरमाने सारे के, ये मोटरसाइकिल से गए हैं ना, चाप के साइकिल से चलत है, और ये जाम ना है, बलुए चलत है। ऊ चाह पर बनी बाटे, चाप के चाह चापत जौनपुर चलत है, देखित कहाँ जात है ना। अब इनके नदी के आड़ू समझे में आए, जौन दिन भर पी के उल्टा रहत है ना, तब दिमाग चला, में चला, नहीं चला, आज पीछे किहे बाटे। अब ये देखा, अब तू चला सीसी रोड पकड़ के, अब हम सारे पगडंडी है इसे जंगलवा संगलवा चापत के चलब और नदी फट पार होब। जय बजरंग बली, बजज्जत के बात बा, मेहरारू पहिले ससुरारी पहुँच जाई, चापा चलब ऐसे सारे जंगलवा संगलवा में के की। खाए पी के ना सब डंड मारत हैं, चर के आए गए हैं ना, अब नादी में कोयर ना निकला गे। खाए ले सावन के सेवई तहूँ सब, हरियर हरियर पाए हउ दूब खा, केतना खाबू मोटाबू न, ई सावन के हरियर रहे ना। हमें जिन देखा। मेहरारू से पहिले पहुँचे हमें ससुरारी। देखे से काम न चले। जाते हम बजारे, ले आए तो सब पसुहार नहीं खियाई। बटबो के। पसुहार चाप के खियाई तो हम सब मोटा। पलाई भैया। कैसन हो जीजा? भैंसी की नाई हाँफत है तू ते? अरे यार भैया। कौनो भैंसा दौड़ा रहन का? अरे सुना पहिले, तोरे बहिनिये के न खाए में कमी, न पहिरे में कमी, न रुपये के कमी, न पैसे के कमी, न कपड़ा लत्ता केथो कमी करी त बतावा, कबहूँ रहन पाया? ना है, कबहूँ रहन ना मिला। लेकिन भैया ना, बनवे खाए में जवन की चाहेन की है बाटे, खाना सबेरे ना बने और लड़कन के वही पर जरा बिगड़ गया, लड़कन खाना भी दे, रिसिया चली आए बा। अब देखत बाटा, ऐसे ससुरारी आए त कबहूँ। मतलब भैंस चरावत रहे, वैसे भाग आया? अरे एकदम वैसे भाग चला ना, देखत सफारी सूट पहिर के चार चक्का लेके आवत रहे। अरे रे। लेकिन साइकिल से आवे के पड़ा, जान लिहे है। तो बतिया का बाटे हो? अरे कुछ ना बतिये भैया। खाना ना बने रहे, लड़के रोवत रहेन। हाँ। वही बिगड़ दिया, हम कहे, "करे काहे खाना ना बने?" बस वही तउआई कि कहा हम जात है नैहरे। केकरे साथे आवत हो? अरे तो कहा कि हमरे चाचा के लड़कियां हैं ना। हमें मालूम है ना, और चाचा के लड़की चला गया ना, नहीं? अरे हम पूछत रहे। मनमानी हो रहा मतलब। अब भैया हम पूछत रहे ओसे, तो कहा हमरे चाचा के लड़कियां ने अमेरिका रहत है ना भाई, आए ना एक महीने भर। आवत बताई था, कब का निकला है उनने? अरे हमसे पहिलवा निकरे ना, अब जान लिया साइकिल ले चापत कैसे जंगलवा संगलवा नदिया सदिया पार करत की ना। मतलब तू तिखे पे लहर चला आया एकदम। एकदम चापत के चला आए, जो उनसे पहिले हम सोचे रहे पहुँचब, और उनसे सहस पहिले देखा पहुँच गए। ये सरो हम अपने गृहस्थी में परेशान है, जात रहे मार्केट, हमके चुनी चोकर लिहे आए, कपड़ा सपड़ा पहन तैयार भए, तब तू मुसीबत लेके पहुँच गया। अरे अब भाई ये बतावा, धान लगाए है, जोन्हरी बोए है, चार ठो गोरू बाटे, इतनी बड़ी गृहस्थी बाटे, अकेले सरवा कहाँ हम संभारब घबरा बतावा? जिन, आवे हम भाई कैसे तक बताई थे नहीं हम। ओका भाई के घरे जिन जाए दे, तुरंत ही पठवा। अरे हे। का भैकड़ा? ते केकर लड़किया है? ते केकर लड़किया है? इधर आ। तू कब आया हो? ओ कब आया ना, पहले हमसे बतियो। ते अपने मनमानी केकर लड़किया हो रे? हाँ? ते का चच्चा लड़किया है? केकर लड़किया हो? अरे भाई, ये कहाँ अमेरिका रहा था ना, अमेरिका? मारा तो अमेरिका तोरे गाड़ी में घुस गया है वहाँ। और मनई ये कल से रहा। का घर है ते? कौने काम ते कर घर है? रोबा जे। का करबे तै? बुला रहे हैं यार, तब घर है यार। तू का है इनकर बुलाए रहे तो है? अरे, तै इन्हें किधर बुला रहे? इनकर हम के है, ई बताइए हमें। जब वो इतना मारे न, हम तो का करी? का फोन लगा? ते मनमानी ते केहू बुला लेबे? के है? हम खुदे नहीं चिन्हत है। इनकर हम सेकंड हैंड माल ही। अच्छा। ई करे, तै तो हमें चूतिया बनाए रे। देखा भाई, ये देख, देख लिए एकर हाल। एक तेरे जोर के बोला जी, मारा कितना? निकल। देखा, देखा, निकल। मारा एक धीरे निकल जो, निकल जो, निकल जो। जात है यार। गाड़ी लेके अपन तुरंत जे निकल। सुनात नहीं क्या? ये कि ना होई? ये घबई ना करा यार। हट जा रे, हट जा रे, हट, आजुक बात देखाए जी नहीं। अरे यार, जा, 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 पता। चोर का जनी के हाथ है। ताने का नाम अमेरिका, दुबई रहे। क्या बात है? तहो जीजा बहुत चूतिया मने यार, केहू के साथ तू विदाई कर देबे यार। अरे यार भैया, अब हमें का पता, हम तो ऐसे पूछत का, हमरे चाचा के लड़का अमेरिका रहत न, एक महीने भाई है आए ना, हम थोड़ो जानत रहे, हमें शंका रही। करे हे, इधर आ। ते अपने मन कूड़त है कि कते बोला के ले आए रहे? भैया मुड़त ना है, खाना खाने में बारह दिन भर देखा, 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 देखा। चिल्लात रही है, मारे न ऊपर से मैं। देख ले कैसे। मारे तो कर सब ऐसे बा, केहू के साथ मनमानी उड़त है तू? हाँ? केहू के साथ उड़ जाबे तू? मार दही ते। ए भैया, एका घरे जिन लिया जी, पॉइंट पर सब लिया चला जाए। तू साइकिल उठावा। हाँ, हाँ। पट्टी पढ़ाया है ना? पट्टी, पट्टी कुछ ना, एकदम जबान बंद। जैसे कहीं चल, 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 बैठ। भले भूखे घरे मर गया, लेकिन नैहरे मुँह ना देखा क्या? ए, बैठ, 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 बुलेट पे बैठ, बुलेट, बुलेट, तुरंत बैठ। बैठ, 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 बैठ। बैठ। चली आइन गोड़ उठवाए, जैसे आए वैसे गोड़ उठवाए चला। ये हाथे गोड़ जा। आज के बाद नैहरे में देखाओ जिन झगड़ा करके, वैसे सुखे में हो, हाल चाल ले लो, लेकिन झगड़ा करके आइबो, मार के हाथ गोड़ तोड़ देब हम। ए भैया, चल थाई। मिठाइया ना लिया? अरे का बताए यार, ऐसे झलिया सालिया नदिया सदिया पार करत चापत चला आए, और एक दुकानियो ना मिठाई, मिठाई का था, बिस्कुटे फिस्कुटे की दुकान ना चले। अगले दिन यार 2 किलो लेके आ। अरे अबकी दे आओ, आओ रसगुल्ला लेके आओ एकदम जाना। 2 किलो जाए भैया। हाँ। नमस्ते। जा। चल, चल, चल। बहुत मनई नहीं रहू नहीं है। एका एकदम सवाद दिए भैया। बतावा। ई सार कवन रहा, पहले चली कर हम पता करी।